हाय बलम, बलमुआ के बलम। हाय बलम, बलम, हाय बलम। का हो, आज तोरे बाबू ना आयन का? नाही यार भैया, कल गड़ावा खाए ना, उनके बुखार होइ गई बा। अच्छा, कहो पढ़े लिखे के उमर में तू हियाँ एक फरुआ चलावत हा? का करी यार भैया, बहुत गरीब इंसान है ना, ये बिना कमाए आई थी। अगर तहार नाम स्कूल में लिखवाए दीन जाए, तू पढ़े जाबे? काहे ना जाब भैया पढ़े। अगर भैया जब तहार पढ़इन के विचार बाटे, तो चला रामनाथ मास्टर से तहार बात कइ लेत ही, चला हम तहार नाम लिखाए देत ही। चला एक फरुआ सरुआ धरा, तहार नाम लिखवाए देई हम। चला भैया। A for. A for apple. B for. B for ball. C for. Cat, cat माने बिल्ली। गुरुजी प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। कैसे आवक भा बच्चा? काम इहे रहा गुरुजी, ही लड़कियों के नाम लिखवावे के रहा, एका लिख देता, एका कुछ पढ़ाई लिखाई देता। एकर बाप एका पढ़ाई लिखाई ना पावत है, हम सोचे चली नमो हमही लिखाई के पढ़ाई लिखाई दी एका। तब ठीक है, हमरे खियाँ लिखाई दे, पढ़ाई अच्छी होत हमरे खियाँ, जौन लड़कियाँ पढ़ लेत हन, अच्छी सरकारी नौकरी पाई जात हन। अच्छा का गुरुजी, ई बतावा, महीने कितना फीस है तोरे स्कूलवा में? हमरे खियाँ भैया पढ़ाई अच्छी होत है, महीने के 10,000 रुपये फीस बा। अच्छा का गुरुजी, हमका ई बतावा, जैसे महीने के 10,000 फीस बाटे, तो सालाना कितना बने जाए के? सालाना उहे जोड़ न लेते हैं, 1,20,000। ठीक है गुरुजी, जइयन के आधार कार्ड ले घरा भूल गया ही, ओकरे बाद एडमिशन करवाई लेत है। ठीक है भैया, जा लेके आवो फिर। हाँ ठीक है, चलो। ले भैया, यह है तसला, यह है फरुआ, माटी खोद जाओ। ये धोखे।